भाग जते, दहिजरुक पूते आइ गइन, तब इन्हा बताई थई। खाए खोई ते थरिया हुरी ली है, भुड़बुड़ भुड़बुड़ घर में आए कान काव करी, अब कान कहाँ बाय, कहाँ मर गए रे कलुआ? दखिनहा, या दखिनहा, दखिनहा हो, कहाँ हइउ? देखो भइया, भतार काटो आइ गई, एक हाथ के कांकन नौ हाथ के बिया करे आइ गई, भतार काटो। आओ ललका जिज्जी, आओ, ये भीतरा बाटी, आओ। अरे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के लगे जाए के रहा, लेकिन काव कही बहिनी, जब से बड़की जिज्जी खेते में सुनेन है बरम अरम निकरे लाग है, त राम दे काव कही बहुत डर लागत बा, जाए के मन नाई कहत बा, नाई तो चार पांच फेरौता मार दियत रहन। और जब से सुन लिहन है, तब से हिम्मत नाई हुअत है, बहुत डर लागत बाय। आ जा मोर ललका जिज्जी, अब काव कही तोहसे, काव ना कही। मने जब से वनके बरम आ है, तब से राम दे एक कोहड़ा हमार रहि नाई गए, एक कोहड़ा रहि नाई गए बहिनी। काव कही, पेड़े चढ़ चढ़ रखाए, लेकिन एक कोहड़ा बचा नाई, आँखी लगावे भर के नाई कोहड़ा बचा है। राम दे काव कही तोहसे। राम राम जिज्जी, तोहसे बताई थई, केउ भतार काटो, केउ भतार काटो, पूरे टोलवा भरे में, केउ गौंवा भरे में, केउ पेड़े चढ़ चढ़ नाई रखाए परी। हमरे लड़कन के मुँह के तरे नाई गा है यक्को कोहड़ा, तोहसे काव बताई ललका जिज्जी। और सारा कोहड़ा वही बरम बाबा के चढ़ाए दिहन, वही बरम बाबा के चढ़ाए दिहन। का करी बहिनी, मिलबे नाई करा, यक्को कोहड़ा नाई बचा है बरम बाबा के नाते। काव खिखियात हो, हो कल्लू? अरे फुलगेना, तुहें देख लिहन, हम्मा एक ठो गाना याद आइ गए। हम एक अगर गाना गइबो ना, तो तुहें चल के पिटवाए देबा, तोहरे घरे जाए, तोहरे माई से हम कहि देब, कहि देब हमें एक गाना गावत है, और तुहें खूब पिटवाइब हम। हमार मुँह है, हम गाना गाइब, तू का करबू? अरे रखी देलू नैहर के नमवा डुबाई के, रखी देलू नैहर के नमवा डुबाई के, औ गोबर फेंके जाली गोरी फेशियल कराई के, गोबर फेंके जाली गोरी फेशियल कराई के। हम गोबर फेंके जाई थे, फेशियल कराए के आई थे, चाहे ब्यूटी पार्लर जाई थे, तू तो करे ठो वैसे भुजाई ठो, वैसे रहबो, तावक पिए निक नाई। तू तो वहू लायक नाई बाटियो। तोहार काहे छाती फाटत बा, हम फेशियल कराए गोबर पाथी थई तो। अरे तो गोबरा पाथी के गए होती, फेशियल कराए के आए होती, तब ठीक रहा। अब फेशियल और ब्यूटी पार्लर में जाए के फेशियल कराए के आवत हियो, अब तो गोबर पाथे जाती, ई नीक लागत है तुहें? रुको तू करे ठाऊ, ऐसा नाई मनबो, चली थे दखिनहा से कहित बाटी। काव कहबू कि गाना गावत रही? नाही, कुल नाई कहब कि गाना गावत रही, कह देब हम छेड़त रही। अरे बाप, भागो। ए, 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 रुको करे ठाऊ, रुको, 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 कहाँ जात हो? भाग के कहाँ जात हो? चली थे तोहरे घर ही हम। आज तोहरे माई से तुहें पिटवाइब हम जरूर, तुहें छोड़ब नाई। आज तोहार सारा गवाही हम तोहार को निकाल लेब। चली थे आज तुहें लठिया डंडा बरसी तोहरे ऊपर। तू चलो भाग के जाबो कहाँ, कितना दूर जाबो तू? आई हम पीछे तोहरे घर ही आई थई। या दखिनहा काकी, दखिनहा काकी, हाय घरम की नाई, या दखिनहा काकी। किया हुआ बहिनी, आज हमरे घरा में हम्मे दखिनहा काकी, काकी कह के गोहरावत। किया हुआ बहिनी, किया हुआ? किया हुआ? हमही हुई काकी फुलगेना। आओ, आओ बहिनी, है भीतरा बाटी, आओ। आओ फुलगेना, आज कैसे हमरे घरा बराए परी? अरे फुलगेना, तू आज कैसे दखिनहा घरे आइ गई दादा? कहियो आवत नाई रहे यार, कौनो बात है का? बात तो ललका काकी बहुत बाय, और दखिनहा काकी का आज ओरहन लेके आए बाटी कल्लू के। काव कहि दिहिस बहिनी तुहें हमार बेटउआ, जौन की तू ओकर ओरहन लेके आए हो, कुछ कहिस है का तुहें? नाही काकी, कुछ कहिन नाई है, हम्मे देख के गाना गावत रहिन। या बहिनी, पूरे गौंवा में वो गाना गावत है तो सब कहत है बड़ा नीमन गाना गावत है, बड़ा नीक लागत है। तुहें कवन गाना वो गाय दिहिस जौन तू एतना गुस्सा में बाटी आई हू ओकर ओरहन लइके दादा? कवन ऐसन गाना गाय दिहिस हमार बेटवा जौन की तू एतना गुस्सा तनक के आई हू ओकर ओरहन लइके? नाई जनते तू दखिनहा काकी, हम्मे देख देख के ये रोज गाना गावत है। आज तो हद कइ दीन, ये जानत ही कौन गाना गावत है? कहत है, "रख देलू नैहरे के इज्जतिया डुबाई के, गोबर फेंके जाली गोरी फेशियल कराई के, गोबर फेंके जाली गोरी फेशियल कराई के।" आवा जवा दहिजर का पूत कवन न रीन ही, वन्हा भगवती माई लूट के लइके जाए, तो उन्हा बताई थे। कहाँ मर गया रे कलुआ? ए दहिजर का पूत है आओ, कहाँ मरे रे? आज आवा दहिजरू के पूत वन्हे हुए, आज उन्हे बान्ह के पीटब दहिजरू के पूत के, उनका खटिया निकरे, ऐसे सबके छेड़ी है वे दहिजरू के पूत, आवा उन्हे तब बताई थे। का हुआ मम्मी? आई थे, का होई गए? अरे बाप, ई तो सही में आई गई, ई तो अरहन लेके हमरे घर ही पहुँच गई। ई बताओ, तू फुलगेना बहिनी का कहेउ है? हम तो कुछ नाहीं कहन है, हम तो आपन गाना गावत जात रहन। नाहीं, नाहीं, दखिनहा काकी, ये हम्मे देख के गाना गाइन है। नाहीं, नाहीं, मम्मी, हम गाना गाई थे तो अँखिया मून ली थे। देखा दखिनहा काकी, अब की तो इन्हें हम छोड़ दीत बाटी, लेकिन अब की ऐसे हम्मे देख के अगर गाना गाइन तो हमसे बुरा केहू होई नाहीं, हम अपने माई दादा से कहि दियबै, इन्हें पिटवाइ दियबै। अच्छा मम्मी, एक बात बताओ, ललका काकी तू ही बताओ, ये 1000 रुपया खर्चा कइके तब आही गोबर पाथे, ऐसे अच्छा गोबर पाथ लिहे होती तबे गए होती, 1000 रुपया फेशियल कराए होती। माई बाप के पैसा पाही, लुटावत ही, तो ये सनाई लुटावे चाही ना। हाँ भैया कल्लू, तू बात सही कहो, लेकिन जे जैसन करी ते तैसन भोगी। इनके पैसा अधिकार बा, लुटावत ही ते अपने भोगी हैं, लुटावे दे ना। नाहीं, नाहीं कल्लू, हम ऐसे तुहें छोड़ब नाहीं। तू हमें देख के गाना गायो है, हमें 10 रुपया तू दियो। अरे बाप रे, भागो अब तो, ई तो हमहू से बड़ी खिलाड़ी निकरी गए। हाँ कल्लू, सही कहा था, तुमसे हम खिलाड़ी है ये बाटी। अब 10 रुपया दियो, नाहीं तुम्हें छोड़ब नाहीं अब हम। अरे बाप रे बाप, भाग लियो, नाहीं तो बचब नाहीं। 10 रुपया तो हम मांग मांग के काम चलाई थे, यका 10 रुपया